कोयर बालइ क परा है, 20 घंटा से ले बर्तन खड़ी हैं। अरे माई रे, लागत है गठिया करिहइयाँ सब चली गई। कैसे है काका? अरे राम। अरे यार, एकदम पागल है का यार? तोरे दिमाग उमाग नाहीं ना, तोका देखात नाहीं ना बाबू हमरे एकदम गिरा हुआ इंसान है। ससुर के नाती। ई है कि भगवान बरस देहन, मजे की बात नहीं है। धान ठंडा गइन, लौंडवा कानी कहाँ गहमा ना देखात है। ई तो सरवा हियाँ बाटे। ए बे सौतिनिया। अरे लौंडे, का रे? ए लौंडी! का बा बाबू, इतना सवेरे उठाए देते, अबे का बजत होइए? 5-6 बजत होइए। ससुर नाती, 8 बजत है। 8 बज गया? हाँ। तू कहते बाबू? हाँ। चहिया गरमावा, हम दतुनिया कइ के आवत है, चहिया पी ली। ससुर नाती, चाय साय अब हम ना बनाउब, बता देता ही अब। ऊ काहे बाबू, रोज तो कमवा तुहिन करत रहा है। रोज तो कमवा तुहिन करत रहे हो। साले नहीं के जगह लियाई गए, लड़की देखे रहे, बढ़िया बियाह, बढ़िया शादी, मारा सारे ओकरे घर में डकैती डाल दिया। कहा थे बाबू, एक दिन गलती होइ गई तो होइ गई, बार बार गलती ना होए। हाँ तो गलती ना होई है, तू मतलब सोबू ऐसे दोपहर में? अब एक मतलब सोवत है तब वो गलती करते ही। साले का बा करती है? कुछ ना करते हम, दिमाग ना खराब करे। ये आदत तो ना नीक लागे। सवेरे उठबे ना, कचर कचर शुरू कर देबे। अरे तो हमरे भरोसे बाटू तू? अरे बाबू, तो यार केकरे भरोसे फिर हम रहब? हमारा ससुर नाती नकिया कटाए ले हमारे तू। ई का बारे करता है? कहाँ तो नकिया कटी है, जुड़ी तो है। मार गधा पाथ दी साले, बात के जवाब देत है तो। अगर कट गयो तो बढ़िया बढ़िया डॉक्टर हैं, ले चल के टाँका लगवाए दी। टाँका लगाए दी। ई जून होइ गए, ना चाय बनी, ओकरे बाद ना खाना बना, चार कवर खा ले। और जो नाम खेते से लौट गए, धान वान टहर के कोली। अरे खेते लौट के आया, रोज तो इतना टाइम कमवा कइ जात रहे, आज काहे ना करे? अरे तो हम तोहरे भरोसे कमवा छोड़ दीत घरा का। हम कबो कहे कि आजे करब, जोन हमरे भरोसे छोड़ दे है। ले तो हमरे भरोसे रहबू ना, तो खाए का नहीं लाऊ। बाबू हो, बार बार खाए खाए ना का करा, देखा था कितना पतराई गए, 5 किलो वजन कम हो गया हमारे। साले नहीं के, तोहका साले नहीं के हम खवाउब, चुप्पे चला जा, बर्तन माजा। बाबू हो। हाँ। एक बात कही? का कहती है? अगर हम बर्तन माजब ना तो हाथ करिया होइए। का साले नहीं के हाथ ना करिया होए, तोहर मुँह खुदा काला बा, तोहरे साथे हमरो काला बा। अबे बहस करती है तू? कहते बाबू, जब ताहे मुँह ना करिया है, हाँ। बढ़िया लयाक लगाए ला फेयर एंड लवली, एकदम टनाटन गोर हो जावे, तोरे आगे हीरोइन फेल हो जाइए। इहे डाल दे मुँह ना हथवा में तोहरे, जो ना मुठिया खोल दे, निपुर जे मुँह ना सुना साले, जौन फटाफट जबान चलत तो होई। बाबू, नीक बात कही तबो तोका बेकार लागत है। जा सारे भाग, बर्तन माज। जात ही, गरमाया ना। बने खवाबो करे अबे, उल्टा सीधा जबानो चलावत है, गचर गचर। सब बर्तन माज ले, कौनो दिक्कत ना होती, बटुई माजे खुद तमा जियरे जर जात है। बाबू कहित अपने जौन आटे चूल्हा के जगह गैस सिलेंडर मंगाए लेत, नाही। चूल्हे पे सब दिन अपने बनाए हैं, सोचत हैं हमहू बनाई। बाबू हो, बाबू। का हुआ लौंडे? बटुइये छूटत नाहीं ने, का बहाई दी? अरे लैला फरुहा काट डावा, धुरमुस लैला पचकाए डावा, जांगर ना होए तो माजइ का। नहाके तो बर्तन बनवे के जिन क्या है? नहाके इनसे पूछी ते तो शुरू हो जाते हैं, चुपे ना होते हैं। अरे तो जांगर लगाए के मजबूत तो छूटे, कैसे छूटे? हम तो कहते ना होए, तू ही ना एक माज देते। ज्यादा जबान ना चला, बता देता ही। बस तनिको बोल दे कुछ ज्यादा, जबान ना चले। जैसा बुढ़ाता हूँ वैसा छठियाता है ये। ये खाए कह दे बस। ए भगवान, सब कुछ देहा, इस बाप ना देहा क्यों का? छूटतो ना, दिमाग खराब होत, बहा दे। का हो काका, काहे बमका है? अरे अब जानत नाहीं ना, उनका उम्र समय होइ गया है बमके वाली। अच्छा, ये बतावा। का? काल कहाँ लिया के गए रहे? के का हम लिया के गए रहे, कहाँ बे? अपने बाबू का। कहाँ हमरे बाबू हमरे साथे गए रहे? तू तो यहाँ जात ना रहा, रंगाए के एकदम। अरे हे ऊ। हाँ, चश्मा उश्मा लगा के तोरे। अरे ऊ बाबू जौन आटे हमरे ना पेंशनवा आए रहन, उहे घरे अंगूठा लगा के निकरवावे, हमके घरे खर्चा चले कम से कम। मतलब हम उल्लू लागत है तोका? नहीं, देखे में तो इंसान लागत है, अगर उल्लू होबे तो भाई पता नहीं। काहे झूठिया बोलता है अभी? कवन झूठ हम बोलते हैं बे? दिमाग खराब है तो और आके दिमाग खराब करते है। जौन लड़किया देखे गए रहा काल। हाँ, लड़की बे। ये बिना आज बर्तन धोता, पनीर उनीर बने का? एक बार बताई, जले प नमक ना छिड़के, बता देत ही। बियाह ना होता, ई बिना कहत हा का, जौन बर्तन में माजत ही? अरे यार, काल लड़की देखे गए रहा कि नहीं? हाँ, अगर है देखा है। का भा? का भा का यार, ओका हम पसंदे ना के चला आए वैसे न। वो तो ओका खुदे ना पसंद कीस होए, हम बहुत बढ़िया हमका पसंद करत। अरे, ओके मत मारी रही तो ओका पसंद करत ना। का है का? तनिक बे जानता, ओके दतवा अगवा बड़ा बड़ा रहन यार, दुई ठे, ही ताई बियाहवा ना आए के है। झूठ, फिर झूठ बोला ना तू। झूठ ना बोलत ही बे। अरे इतना दिमाग हमरे बा, तोका ना काट दे, जौन चश्मा लगा रहा तू। नाही बे, तै समझत नाही ना। हाँ, का भा बताओ फिर? सब तोहरे वजह से भवा। अगर तू ना होते ना, तो जौन हमार बियाह होइ गया होता, आज बर्तन माजे के ना होत। का भवा हमरे बिना बताओ बियाह? जौने घर में लिया के रहे डकवा डाले। हाँ। यार, वही घर में पहुँच गए रहे, जौन आटे बाबू लिया के हमरे पहुँच गए रहे, लड़किया देखा है। तब तो फिर झाड़ू से मार पड़ी हो तोहे। झाड़ू वाड़ू से मार ना खाए, बाबू के हमार पहुँच रहे यार, बच गए। अगर अकेल गए होत, तोड़ के बहा देते न उन्हन। और का, शुक्र मनाओ हमरे बाबू गा रहने। जानता लौंडे, कल हम जाते देखे, हमारे जान ला फिक्स हो जाए। के तो है? कौन करम फूट गया जौन तोहरे साथे बियाह होता है? का तोहरी खराब है का? और का, बियाह करे कोई उनसे कह दे, हमसे करे, एकदम हैंडसम लड़किया से देखा था, एकदम बढ़िया। हाँ, तोसे चोरे चोरे ओरे के करी? तू ना चोर, हमारे साथ तू चोरिया करत है। अरे, त हम बढ़िया चोर है, तू घटिया चोर। गुरु हम ही नहीं। तबे लीप दे हमारी जिंदगी, तबे लीपे, अब नहीं, अबे तक बियाह हो गया हो। तोका बता देते हैं, कल हमारे रखवारी है, बियाह सेट हो जाए, अब की मई में हो जाए। जा, जा, कई लिहाज जानब। तो तू पहले तरफ जा। गुरु गुरुए होत, समझा? तू डरा कहाँ ना उठत हो। ढेर दिमाग ना खराब करे। हे भगवान, एके टकला के बियाह ना होए, ओसे पहले हमार बियाह हो जाए। नहीं, इन्हन जिए ना देंगे हमका। कोयर बालक परा है, 20 घंटा से ले बर्तन खड़ी है। अरे माई रे, लागत है गठिया करिहइयाँ सब चली गई। कैसे है काका? अरे राम। अरे यार, एकदम पागल है का यार? तोरे दिमाग उमाग नहीं ना, तोका देखा नहीं ना बाबू, हमरे एकदम गिरा हुआ इंसान है। ससुर के नाती, अबे हम गिर गया है, दुनिया कानून बेचत यह गिरा हुआ इंसान है, उठावे के नहीं साले लेके। अरे बाबू, उठावत रहे, वैसे पूछबे बहन काका कैसे है, तो हम बता दे बाबू, हमरे गिरा है। कतो लाग हो तो ना बाबू? बताई? अगर हम कहते लाग हो तो कोनो बात ना, ना चल के करिया हम मीन they हा। चल, चल, कोई बात चुप्पे। अरे चल तही बाल देते, कहते बाबू। हाँ। अबे बर्तन माज के अउते है, तुरंत चली कोयरो बाड़ी। अब हमेशा हर घंटा काम पे काम ना बतावा करे, हमहू इंसान है, मशीन थोड़ी है, फटाफट कइके बहाई दे। अरे तो हम मशीन हो जाए, दौड़त रही हमू। महाराज परे आ। काका तो पुरान हड्डी है, वैसे जान ला मशीन भया है। अरे पुरान हड्डी है, दिनारम को दुआ दे। आ कूदत तो है झूरे। फालतू ना बोले, बता देत ही। अरे देख के चला ना, इतना हलबुलान काहे गया? अरे देखता यही जब पानी भरा सरकब गिरब ना हम। अपनो हाथ गोड़ तोड़बे, गदेलो के हाथ गोड़ तोड़बे, अबे बियाहो ना भाई बेचारे। वैसे हैया बाटे से सुनाती है। लगातार बियाह बिना है कौनो काम नहीं करती। जा चुप्पे। बाबू हो। हाँ। एक बात कही? बताओ। अबे चरिवत ना काट के आए बा, काव बाली? यार ससुर नाती चला भूसा उसा डाल दे। ओकर तुहू कह सकत है। अब हम तो चलिए, आज पार्टी है। करे लौंडे, एको पैसा के दिमाग आगे ना तोहरे। अरे यार मौसम देखा यार काका, तू तो यार वह लौंडा खींच देबे का तलाका भाई, तुहू का हम यो जान ले। बाबू हो। मौसम हाँ। खराब है, कुछ चली जाए। चला तू तोहरे हल्दी तेल लगाई दी। हाँ, इनका ऊपर की साइड से चला हुआ, हम चल रहे हैं। अरे मोरे करिया माता। हम कहते बाबू बैठा, ले आज तोरे हरदी तेल लगाई दी। अरे मोरी माई रे। हम कहते हरदी तेल छोड़ा। हाँ। काका हो। हाँ। ले चली तोका पूरा पलस्तर चढ़वा दी। कहा थे ससुर नाती फालतू जिन बोला तू। तू है ससुर नाती हमारे लौंडा को बर्बाद करे हा। चुप मारे ही निकल जाए, बता देता ही। अरे यार अच्छी चीज बताओ दे, दवाई हो गई को पलस्तर चढ़वा दीजिए। मान ला के जान पिछवाड़ा कुरकुर हो गई हो। अरे राम। चला जा यार, बाबू हमरे ज्यादा बढ़ बढ़ जिन बोला, बता देत है ना, डंडा उठा लेब हम। जात है, नीके बिना कहत है ना, सुनबत कौनो बात नहीं। हम कहते जाता कि नहीं? चलबा पार्टी में? जा यार। ते उठा, हमका तो बताई। अरे रहे दे बाबू, अबे गिरा है जौन आटा। अरे हाँ सारे, गाँव देश के जीव बिया ले यहाँ। कौनो बात ना है ना बाबू। हाँ। एठिया में तो लाग गा है बहुत ज्यादा। लाग गा है? हाँ। एक ताई करात है, कहत है बाबू लड़की है के बियाह कइ दे। पर तू अरे हम कहत ही। हाँ। हमार तोसे जीव उबिया गया है। अरे हमसे जीव उबिया गया है, पतोहिया है, ओसी न उबिया है। हम खुदो सोचत है कि तोहार कतौ देख ताक के शादी बियाह कइ देही, अउ हो, सुना। हाँ। हुआँ, अरे गाँव का नाम भुलात है यार, हम कौन गाँव, कौने गाँव का रहे शायद? संडेपुर का रहे, हाँ, हाँ, ध्यान होई है। संडेपुर का रहे, एक लड़की बहुत मस्त मिली है। साथी लियाए के रहे ना, उन्हें भेंट घाट करवाए ने। हम अब का मेल, सुना पहले, मेल व्यवहार बढ़िया है, लेन देन अच्छा होए। बाबू हो। हाँ। संडेपुर गाँव वाली से हम बियाह न करब। ऊ काहे का? यार बाबू, वो गाँव हम गजेड़ी के नाम से फेमस है। ससुर के नाते कुल निपोरे लगाए हा तू। कौने गली मुँह दिखाई हम? अरे गली में का करे जाबे, दुआरे जाए सीधे। अरे उहे कहा मतलब कौने गाँव देश में जाई हम? हम तो कहते का मतलब है बाबू, अपने जिला से बहरे निकर के बियाह करावा, का तो दूर से आरी बगल जौना गाँव में बियाह ना हो पाए। अरे साले मारे दिक्कत है, दिक्कत डाल दे, मेरे शरीर कहाँ जाए? हाँ, शायद एक ठीक और है। कहाँ बाबू? वह मंगरपुर में। मंगरपुर में? हाँ। उहो रिश्ता ठीक ना बा। पहले सुन, हमार बतिया सुनबे। हाँ। एकदम बढ़िया शहर में लड़की रहत है और जौना सरकारी ड्यूटी वह ओकर बेचारी के। हाँ। हमसे हाथों गोड़ों ओके बाप जोड़िस कहे, "भैया, लड़कियो तोहार ठीक ठाक होए।" हम कहे, "लड़किया एक नंबर है, लड़किया में कौनो कमी ना है ना। शादी करत हो, कह डावा।" कहे, "भैया, आवा, एक आध दिन देख लिया।" अरे बाबू, छोड़ा झंझट है, हम कहत ही। हाँ। बाबू हो, मारे जिन तबे बताऊ। अरे बतउबे कुछ नीक बेकार, नीके नीक बताया। हाँ, नीके नीक। हाँ। ओ गाँव ना हम शराबी के नाम से फेमस है। अरे सारे मारे है, नकिया काट डउबे हमार, कैदा कटबे ई, ई बाढ़े के रहे। ठीक है बाबू, हम ऐसे नहीं, कोनो बात ना, ना बियाह न करब, और का बताई। हमार का मतलब, कब तक हम तोहका देखब, खवाउब, पहिराउब, उ आई जात आप देखत ताकत। कौनो बात ना बाबू, झंझट न करे। और हम जौन आटे जाते हरदी तेल गरमा के लावे और एक कपड़ा उपड़ा निकाल दे, जौन लगा दी तोहरी। हाँ, पहले जलाई जाओ, हरदी तेल लगाओ, पहले बताई हम। हमारे बहरा पर तू हमरे ऊपर आ, देखात नहीं ना। अरे राम हो, अरे माई रे।